अरे अम्मा, तोहरे बारे में इतना रूसी, इतना रूसी बा, काव कंघी करी, कंघी करे के मनई नाई कहत बा, का तू नीमी के पाती छोप देत। अरे दुलहिन, ठंडी में रूसी सबके होइ जात है, अइसन कौनो बात नाई है। ठंड का नीमी के पाती छोप देबू? अब तू खिचड़ी के जब नहाए जाबू इलाहाबाद न, जवन वह ड्यूटिया लाग रहत होमगार्डन के, वही डंडा कहीं झरही तोहर मूड़, तब रूसी साफ होइ जाए। अच्छा, अब तोहसे सबसे नाई बनत। अरे अम्मा, हमार भैया खिचड़ी लेके आइ गए। तब दुलहिन, अब एक महीना खिचड़ी बा। अरे अम्मा, हटा, पकड़ा। कितना तोहार भैया तोहे मानत हैं। कुर्सी ले आई, कुर्सी। कुर्सी लियाओ, कुर्सी लियाओ भैया। और भैया? और माता जी ठीक बा? अच्छा, अच्छा। हे, कुर्सी पे बैठा, कुर्सी पे। और भराई सिंचाई होता? हाँ माता जी, होत बा। आपन लोग बतावें, तोहनो लोग होत ना? हे भैया, हाँ, माई कैसे बाटे? माई वही सब ठीक बा, ये चलत रहे, कुल चीज ठीक मिला, लेकिन ये घटवा बड़ा कड़ा मिल गया बा। अरे भैया, तू का टेंशन पड़ा है? हमरे बूढ़ा कैसे जिन जाना, दांते से पाथर फोड़ दे, पाथर। गट्टा है, आम बात है। अच्छा, अच्छा। हे बहनिया। हाँ भैया। गट्टवा के अलावा एक दिक्कत और बा। कवन दिक्कत बा? वह तनी चुरवा भुजावत रहे न, हाँ। थोड़ा जराए खर कई दिहे बा। तू का इतना टेंशन पड़ा? हमें लागत वही टेंशन में कायदे से पहुनो ओढ़ के ना आया का। हमार अम्मा न राखी में जौन एक चाहे जितना सारा गला रहे, ओका हेर हेर खाए ने आवत ही। उ तो तनके जरा लपटान रहे, तब मसक देई हैं। का बहिनी, ये कुल बोलबू अपने भैया के मुँहा पे? हे अम्मा, घरे माई के बा, चुप रहा। हाँ, हाँ। तो पानी वानी लियाइबू, बैठी रहबू अपने भैया हम बहुत जल्दी में बहनिया, मैं फुगो की खिचड़ी पहुँचा बा, मैं छुट्टी दे चल दई, चल दई माता जी। कैसन खिचड़िए जाए? जैसे तोहरी की खिचड़िए लिया, ऐसे फुगो की ले जा। फुआ के सास नाई है न, चाहे जैसे लेहे जाबा। हमरे की सास हईन, जानत है, स्टैंडर्ड हईन, भले तू कड़ा कड़ा गट्टा लिया है, हमार बूढ़ा जमाना बाटिन। हाँ बहनिया, तब चलत हई। चला भैया, तब भराई सिंचाई होत बा ना? हाँ माता जी, होत बा। चला, चला। देखू, भाई रहे तो ऐसे ही, कितना तोहे मानत हन। भैया दूज भूखत रहे तब ऐसन भाई पाए बाटी। बड़े भाग भाग से भैया बाबू मिलत हैं। और का, भैया दूज के पूजा करत रहे। चला ठीक है, तब जा, जा देखा का का लिया है, पहले गठरी उठरी ले चला घरे में। हे अम्मा, हमरे बस गठरी उठरी नाई बाटे, जा हुई छोरा ओरा। अब हम थोर के छुई देबे, कहबू ढेर के हमार गाय बाई होई गए। अच्छा मर तू बहनी, ऐसन कौनो बात ना है, ना उठ। हे अम्मा, एक बात नाई कहे, तोहार जियरा हुई ढुड़िए पटकब का? हाँ, अटकत बा। नाई बांध खियौतू तो कम से कम तोरे नैहरवे से आइबे, उहै खाई ले। हे अम्मा, अब पर साल वारी जौन धरे हऊ, जौन चौरक बांधे रहू रबिया में ढुड़िए, उहै बात टकिए मुहे खावा के हो, एक धाई धो संच के। हाँ, दहिया, दहिया आई जाए। नहीं अम्मा, जैसे हम कहे। अच्छा, चला, ठीक है, ले चला, धरा अंदर। चलत यहीं घामे बैठब। अरे बापा रे, दुल्हनिया के बोलाई देखी, ओकरे नैहरे से काऊ काऊ आइबे। हम सोचे रहे कि सब खिचड़िए नहीं आए, हमें खरीदे के परे, जना आई गए। हे दुल्हन, दुल्हन हो। का अम्मा? तई उठा लिया वो बोरवा अपने भैया वाली खिचड़िया। अच्छा, गट्टवा सुनहइबू का? हाँ, हाँ, लिया वहीं तनकी खाऊ पी जाए, तई देखी त का का आइबे। हम जानत रहे तोहार जीव ही पे लपकत होए, तू बहुत परेशान हो, लेके आवत हई। अरे जी, बड़ा ओजन बा। मलकियाना बड़ा तेज देखावत हो, और तोहार जांगर नाई रहे के लिया अभी ने। गिरत परत दो जगह हम ढुनुनिए खाई के लेके आवे में। अरे का करी, लड़के ना आए हैं, तो बड़ा हम अपने माई से हार गए, जवन तोहे खिचड़ी पठाई देत है। लियावा दुल्हन, खोली देखी का का आइ बा। ये देखा, हमार माई मौनी पठाए बा। हाँ, हाँ। ई मौनी में तोहे दाल दे देवा करब, का सुरुक लेवा करबू? नाही दुल्हन, हे देखत हऊ, गट्ठर के गट्ठर लाई बेला, वही डब्बा में धरत है। अब भाई सबके राने परोसे देबै, पकड़ा त। ए, तनके परपराए ले तुम तब। रुका, रुका, देखी मा का का बा। चला, ये लाई धाई उठे ने। हाँ, हाँ। जब तू झुकबू, तब काम दे दे। अच्छा, ये लाई में काम दे। तू लखत हऊ हम मर जाए जल्दी ये। नहीं, हे दुल्हन, बहुत सामान आए थोड़े थोर। का आए बा, मैं तोहे गरी ओरी आए का? अरे रानी, कन्ना हौ, आलू हौ, उर्दी हौ, दाल हौ। उर्दी आइबे? हाँ। तब तो हमरे जियरा के एकदम आफत मचाए देबू। कहबू कचौड़ी बनाऊ, बड़ा बनाऊ, बोन्ना बनाऊ। माई हमार बज्जर पागल है क्या, एकदम पागल है। और नए नए जमाने के हमार भौजाई आई हैं, ओन्नौ हमरे सांसत करे पे लाग हैं। तोहे उर्दी अन्ना समय पठाई देत हिन। इतना त गट्टा बा, इतनी ढूढ़ी बा। एक कराही अब्बे बोन्ना बनाई देबे, त दिन भर तीन चार दाएं सुरकबू तू। और हला, मौनिया। मौनिया दा चला राने परोसे दे। अच्छा ला उठावा के लेके जा धैयावा, बहुत सामान बा। हम तो खुश होइए देख के। आओ, अब ऐसे ज्यादा तोहे काऊ कही। ए, हमें अलगे से बतासा आए, भाला पुरपुराई नहीं आवा तू। नहीं, हम ना खाबै, ले जा धरा, हला। आए देखी तो आड़े आड़े अगवारे पीछे। अरे बनी, बड़ा ओजन बा हो। खेते खेतारी, कहत हऊ न खाबै ले। नहीं, नहीं, हम ना खाबै। हमरे घाव लाग बाटे, नुकसान करे, ले चल धरा राजे परोसे देबै। बुढ़िया बहुत चालाक बा, सामने ना खाए, आड़े खाए। फिर हम अही लेके चली? अरे अचके ले चल तू, नोहरिया कह देत लड़किया यहीं भीतर यहीं ओजन बा, तनके सरकाई ले चला। का हम चोराई लेत का छोरे बिना आफत के हेरा, उहीं लड़किया तोहार धरतेन, तोहई घेरावत के लेके चला। हम अहीं ले चली? और का, हमरे हियाँ के रिवाज है, सासई लेके जात हिन। वाह भाई वाह। हम अहीं लेके जात है अम्मा। जवन तोहसे जाए तवन ले चला, रहा हम ले चलत हई। छोड़ा, हम ले चलत हई, तू ओजन जिन उठावा। चला, चला, चला। अरे, ई तो बड़ा ओजन बा रे। अरे, मोरी माई। ईटा धो दी, मिस्त्री मांगत हैं, काम लगा बा घरे में। कहो हे माई। का अम्मा? दुनिया गन्हाई गई, दुनिया घरे घरे खिचड़ी आई गई, इहाँ तक कि बड़कियों के खिचड़ी आई गई। नई नोसर तू हऊ, तोहरे कहिया आए? ठीक बा अम्मा, आ जाई खिचड़ी हमरो। जल्दी आई जाई, हम यही जानित है, इससे ज्यादा ना कुछ कहब। ठीक बा, आ जाई अम्मा खिचड़ी। हाँ, बहुत जल्दी। ठीक बा, चली अपने माई लगे फोन लगाई, काहे ना खिचड़ी भेजवाएन हैं। माई के फोन लगाई। हेलो माई। हाँ बिटिया। हाँ माई, पा लगी। खुश रहा बहिनी, हम तो बड़े तकलीफन में हई, कैसे हऊ तू? हम ठीक है माई, कैसन बोलत न रहू? अरे बहिनी, सोचत रहे ना, हाल ही लेके माई के उधार पैसा लेहे रहे, हम सोची ओनहित नाई कई दिहिन का फोनवा। अच्छा, कहत ही माई ना। हाँ। कि हमरे बड़की के खिचड़ी आल है ना, त हमार अम्मा बहुत कूदत हई, ठीक है? और हमें आए के बार बार कहत हई कि देखी तोरे नैहरे से कहिया खिचड़ी आवला, तोरे नैहरे खिचड़ी कहिया आई। ए माई, एक काम कर तू, कैसो कह के हमरे घरे खिचड़ी भेजवाए दे तू। अरे हे बहिनी, तू ससुरे में हऊ, निके सुही रहा, अपने अम्मा के समझाई दे, बन्ने परेशानी बा, अपने घर के बात समझतई हऊ। तोहार भौजाई बिटिया देखत हऊ, महीनन से बेराम रही, तोहार बूढ़ा तनिके हमरे पतोहे के देखहू नाय पठवई दिहिन तोहैं। का हमरे दुआरे मरे पावई देतिन का तोहार बूढ़ा? मन्नत माने रहिन का? अउ तू आपन बिटिया होई खिचड़ी लखत हऊ, बूढ़ा के अपने कोट भाषा में समझाई देहे हो तू रच के। बहिनी, इतना परेशानी है, इतना परेशानी है, एक गट्टा न खरीद पाइब। खिचड़ी में 2-4 किलो गट्टा लागे, बहुत नाव मात्रा करब तब दबे दबे हाथ। ठीक बा माई, जाए त जब परेशानी घरे में त कैसे भेजबू? ठीक बा, हम अम्मा के बोल देबा कि हमरे भौजी के तबीयत ना ठीक बा। ए बहिनी। हाँ माई। न हो एक आध दिन बजारे जे जवन जुतवा चप्पलवा ना चिपकाई जात है। हाँ, हाँ। का कहत हन तनी बताओ? फीफी के। उहे लेके बुढ़िया सोई रहे, उहे के मुँह में चिपकाई, जौने बोलिए बंद रहे। ई का कहत माई? खिचड़ी लखत हइन बूढ़ा। चलो ठीक बा माई, रखी। रखा बचवा रखा। ठीक बा, पा लगी। खुश रहा। हमरे भौजी के तबीयत खराब है, इधर हमार सास हमके हूँसत ही कि अपने नैहरे से खिचड़ी मंगा। अब का करी, माई कहत बा एको रुपया ना बा। चली बूढ़ा से कही कि ना, भौजी के तबीयत ना ठीक है। हे अम्मा। का हो? एक ठे बात कही? कहा, का कहबू? हमरे कहतो के डर लागत है अम्मा। अरे कहा ना, सुनत हई, का कहत हऊ, डर लागत है? हमरे भौजी के ज्यादा तबीयत खराब हउआ, हमार माई के लगे फोन करे, माई कहत ही पैसा ना बा बिटिया, कैसे हम खिचड़ी भेजवाई? अरे, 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 ई कवन बात हउ रे? रान परोसी हमार मजा लेत बा कि हो देखा छोटकी के करे भाई खिचड़िया ही नाहीं आई। ऐसन करे क होई ना, बोरिया बिस्तर उठाओ, तुरंत भाग जो, हम घरे में रहइ न देब। नहीं अम्मा, ऐसे मत कहा, तबीयत खराब है, कैसे माई खिचड़ी पहुँचाओ? हम कुछ ना सुने चाहत हई, हम सीधा ये जानत हई, चली जाबी त होए ना छोटकी, और ना तो तुरंत कहू लेके आवे खिचड़ी, लेके आवे तो लेके आवे, ना तो बोरिया बिस्तर यही लागे उठाओ, एको मिनट न लागे, और निकल जो, जो हट। बतावा, शुभ के काम हउवे है, ई अशुभ साधे बा। केतना अशुभ होत बाटे ये। खिचड़ी नहीं आए करे नैहरे से। का है मलिच्छिनिया रे? ए अम्मा, काहे ना समझत हो तू? नहीं, हम समझब ना, हमें समझे के हमरे बस के बाहर बा। रान पड़ोसी हमार मजा लेत हैं, जहाँ देखा वहीं मुँह मुँहा किहे हैं, हमसे ना देख जात है। बल्कि तू न रही होतू तो कहित नाई बे, रह के कुलम हमरे मारत हऊ, एकदम हमें नाक काट लेत हऊ। जे जौने ओरी मजा लेते तौने ओरी। खिचड़ी नाई आवत ना, बहुत बड़ा अशुभ होत है। ठीक बा अम्मा। ठीक बा, जा, रहइ क होइ रहा तो खिचड़ी मंगाई ले, और ना रहइ क होइ तो सीधा अब्बे ही लागे आपन उठावा। कहाँ जाइब हम यहाँ से? अपने नैहरे जा, अपने भैया बाबू के लगे जरिए बा। यहाँ बाटू, इतना बड़ा खर्चा हम देखत हई, उन्हें 4 किलो लाई और गट्टा दे बिना उनके जरिए बाटे है। जिंदगी भर हम खर्चा तोहार सबके देखत हई। ऐसे मत बोला अम्मा। खूब बोला, सुनइ को सुन, नहीं हट जो। हमें खिचड़ी चाहे चाहे, हमरे सामने परी जिन, जो भाग जो। दिमाग खराब मार बा। माई लगे फिर फोन लगाई, कही कि हमार बूढ़ा ना मानत ही माई, का करी? हेलो। का रनिया, का बहिनी? ए माई, हमार बूढ़ा एक ही एक थप्पड़ मारे ना है, लेकिन ऐसन ऐसन बात कहे है ना कि हमार करेजा माई फट जाता सुन सुन के। का रे बहिनी, जौन तोरे दुअरवा इनरवा बाटे, काहे न एक दिन अनहियरिये चलत भुई झोंक देती बुढ़िया के। बहुत बोलत है। हम का बताई, हमार बूढ़ा कहत है कि चाहे जैसे मन करे वैसे तू खिचड़ी मंगाओ अपने नैहरे से। हाँ। खिचड़ी ना आई तोके घरे में रहे ना दे माई। खिचड़ी बिने बिटिये तोहे ऐसे कही ने, रोवा जिन, रोवा जिन। तू रोवत हऊ, हमार करेजा दहकत। जिन रोवा, तनके रोवा जिन कहत है। रोवा जिन बिटिये, रोवा जिन। का जानत हऊ हम बीपी के मरीज है। बहिनी रोवा जिन, हमार करेजा दहकत। अब्बे तोहार बाबू आवत हन, हम बड़का खसी उनसे बेचवाई देत है और छोटकी बोकड़ी बेचवाई देत है और तोहार खिचड़ी हम पठाई रनिये। रोवा जिन, रोवा जिन, रच्चा रोवा जिन। तोहार आवाज हम रोवे वाली सुने नाहीं चाहित। अब्बे हम चलत है, बड़का खसी बेचवाइत है बिटिया। तोहार बाबू रची गेहन भैंस चरावे, आई जाई बस। तू रोवा जिन। अरे बहिनी, हम ना जानत रहे ऐसन तोहरे घरे के सास हईन। हम तो सोचत रहे ऐसन सास हईन, हारे गाढ़े तोपन नावत हईन। तोहार सास तो बहिनी बड़ी छुछमाछर हईन। चला ठीक बा, ठीक बा, ठीक बहिनी, अब्बे हम खसी बेचवावत हई। ठीक बा माई, ठीक बा, रखत हई। इन्हें नदी गाड़ू कहे रहे, बिटिया के बियाह जहना किहे, खोज ख्याल कई किहे, जांच पड़ताल के किहे, लेकिन इन्हें माने नाई। बिटिया नहीं बोझ भई रही, ले गयन कंटैनिया के लगे ढकेल देहन, ललचहिया के लगे खिचड़ी खिचड़ी आफत मचाए बा। बिटिया के हमरे जीव सांसत के। रखा बचवा, रखा, रखा, रखा। ठीक बा माई। अब आवत है खिचड़ी, बूढ़ा ठूस लीहैं। The next day. बहिनी, तैं टेंशन जिन ले, तोर भाई जब तक जिंदा बा ना, तोके खिचड़ी मिले, चाहे घर दुआर हमार खेत कियारी कुल बिचाई जाए, लेकिन बहिनी, तैं टेंशन जिन ली, तोर भाई बाप माई अभी जिंदा हैं। इतना बड़ा महल बनवाए हैं बूढ़ा, लेकिन खिचड़ी ना आए। त इनकरे छुन्नी छाई लेहस। बतावा, कहाँ बा बहिनिया? ए चमकला, बहिनिया कहाँ बा? देखाता ही ना बा। हम्मे तो घरे में जातो में डर लागत। चली हउए कुर्सी उर्सी देखात, वहीं बैठी त। भैया, भैया, हम जानत रहे तू अइबा। अरे बहिनी। हाँ भैया। आओ, आओ। चला आवा। चल, आओ, आओ। भैया। आओ बहिनी। भैया, ओके मत बैठा, रुका, हम कुर्सी लेके आवत ही। नहीं बहिनी, भले बा। नहीं, नहीं। रहे दे, भले बा, भले बा बहिनी, हम नहीं भैया, ला ए पे बैठा। एपा बैठी? हाँ भैया, बैठा ए पे। एके रहे दे। बैठ तहूँ बैठ, तहीं बैठ, बैठ, सब दिन बैठे थी, तहीं बैठ। भैया, पानी पिया। बैठा भैया, कैसन डेरात है? नाही, डेरात ना है बहिनी। अरे भैया, ओ भैया, इन्हन के घरे में हमसे बियाह करा दे, हमें सजा देते। का मेरे बहिनिया, चुप रह, चुप रह, तै चुप रह, हम जानत हई सारे तोके धइ के सतावत हन, लेकिन तै रो जिन बहिनी, करेजा फाट जात, हम कुल जानत हई, तोके बतावे जरूरी ना। बिरानू हो, बिरानू, आ फारी के करेजवा समुआई लेता बिरानू। अरे बहिनिया, जिन रो, जिन रो, जानत हई सार तोने सतावत हई। अरे। ऊंची ऊंची महलिया देखी के भी हवाला। अरे बहिनी, जिन रो, बस कर रे, बस कर। आ बिरानू हो, बिरानू। अरे रहे दे, कुल समझ गए, तै रोइबी तबे हम जानब का? हम कुल जान गए रे, जिन रो रे। हम आउगी मुआइबी का? जिन रो बहिनिया, जिन रो। आ बिरानू हो, बिरानू। जिन रो, पागल जिन बन रे, पागल जिन बन रे। ऐसन तू घर देख के करा भैया, हमारे घरे में किस्मत फूट गला। कुल माई बताए से उहे कुल तो सोच के माए, नाहीं तो अपन खसी इतना सुंदर ग्राहक काहे बेची थे? कुल आवत रहन, 12-12 हजार देत रहन, लेकिन दे ना बहिनी। लेकिन एकाएक में हम 2000 में बेच के तोके खिचड़ी लेके आए रे। जिन रो, बोकरी एक नीन कराई, वो बेच दे। बस शांत रहो, अब जिन रो, जवन बीत बिताई ओके भुलाई जो। ठीक है भैया, ला पानी पिया। ला भैया, पानी पिया। बहिनी, पानी पिए के तो ना मन कहत। नहीं, पिया, पिया। लेकिन तै कहत है तो पी लेत है। हाँ, पिया। और बताओ भैया, हालचाल, माई ठीक रहा? माई ठीक बा। और भौजी? तै खाली खुश रहो, बस जैसन होए हमने झेल ले। और भौजी कैसे हैं भैया? भौजी के जब से ऑपरेशन भव ने, ठीक है, उन्हें कौनो दिक्कत ना बा। खोल बहिनी। का हो माई, मलकिन भई हऊ, आ हमरे कोठरी में से लियाई के पानी पियावत हऊ? कुल आँखी उखी देखे हा कि नाहीं कुछ? प्रणाम माता जी। अरे, बस, है, है, है। का भा माता जी, का भा, कैसन आप नाराज हैं? अच्छा, कुर्सी बैठा है, वही भी देखा। अब बुरा जिन माने, ना, ना, कुर्सी पर से उतर गए। ना, ना, हमार गोड़ धरे के। बैठ बहनिया, बैठ तो यार खड़ी हुई जो। का बा, खिचड़ी लेट होई गे का? मलकियाना देखावत हईन, तोहार बहिन आई हईन, मलकिन भई हईन। दलकी बहनिया पनिया और दे। ला भैया पिए। पानी वानी आँखी ना पाए है, देखे है? पानी वानी आँखी ना देखे है? का रे बहिनी है? जितना देखत है तोरे भाई की दशा होता है, तब तो क्या बतावे की जरूरत ना, अब हम कुल जा, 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 हमरे दुआरे से उठा, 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 भाग जा, उठा। माई, वो खिचड़ी लिए आई, बोरिया कहाँ के बहिनी? बहिनी, खिचड़िया लिए आई, दिखाई दे अम्मा के अपने, दिखाई दे। हम चलत हई बहिनी, जवन होए त फोन करके बताई। ठीक हो, हम चलत हई, फोन करके बताई जैसन होए। हाँ, ठीक है भैया। चलत हई माता। चलो, चलो। ये खिचड़ी आई बे? हाँ। अरे मोरे बाप्पा रे बाप्पा, इहे दुइ ठे गट्टा रहई देहे होतन लियावई के, उनके ना जरूरत रहा। का करे अम्मा, जितना रहला उतना लियाए हैं, पैसा रही तब न ली हैं। दुइ ठे कन्ना लियाए हैं, उनके लाजाऊ ना आइल, दत्ता हर भला भाई। अरे राम हो राम, एक पौआ लाई लियाए हैं, काव लियाए हैं रे? तोर भैया बाबू मरा हैं, उनके कुछ रहा ना क्या? भौजी का तबीयत खराब रहा तो कहाँ से ली आवा, जौन रहल तौन ली। ले, ले जो खाया अपन, ले जो। इतना बड़ा हम सपना सजाए रहे हैं कि इतना खिचड़ी आए तो अपने राने परोसे हलक चलक से बांटब देब लेब। हमरे बेटवा के जिंदगी बेकार कर दी, न केथौ न केथौ के रोगही के बाटी, ले जो अपन। हम ना जानत रहे ऐसन ऐसन रोगहा मिल जाई। हमार माई बाप झूठा बड़ घर देख के बियाह कइना। अबले गरीबे घरे शादी करे होता त हम सुखी से रहा होइत। ई चार ठे ईंटा देख के बियाह करे, हमार जिंदगी नरक हो गल बा। हे दुलहिन, झड़ुआ कहाँ धरे हौ? कैसे रोवत हौ दुलहिन? कैसे रोवत हौ? हमार भैया आ रहन त हमार अम्मा ठीक से हमार भैया के पानी ना पिए देहे हैं। का, कहाँ वो तोहर भैया रहन का दोपहर जौन अम्मा के लगा बैठे रहे? हाँ यार, ना खिचड़ी लेके। अरे दुलहिन, तनी हमहू से बताए होतू, भेंट होई के होतै, तनिके हमहू मिलजुल लेहे होइत। का बताई, अब रहे दिहे तब ना अम्मा सही से, कुल फेंकत फाकत रहनी है, पानी ना पिया देत रहनी है। कहत ही कि अरे पाव भर गट्टा लेके आया है, आधा किलो तू आलू लेके आया है। दुलहिन, एमे टेंशन वाली बात ना है, तू छपटिया जिन। भैया बाबू कम से कम दुआरे आए जाए ना, उहई बहुत बा, कुछ न चाहे। अपने त खुदे हर एक चीज भरा बाटे, भैया बाबू के देहे से का होए? खुशी खुशी घरे आए जाए, उहई बहुत है। अम्मा के जनतू ना आए, जैसा बुढ़ात है, वैसा उनकर बुद्धियो घटी जात बा। अम्मा के बात के मलाल जिन करा करा। ठीक बा। हम तोहरे साथे है। रोवा जिन, चला घरे में। चला, ठीक बा। भैया आई गए, जान ला, अगर एक पौआ लियाए हैं, जाना का कुंटल बा। हम न जानत ही, लेकिन बूढ़ा ना जानत ही के का अरे जाए दे, पुरान मनई है, उनकर बुद्धि भ्रष्ट होत बा। तू झूठे रोवे लागत हो। चल मनई बाहरे देखी कहीं कैसन रोवा फलानवा बा। बतावा, केहिया से हमार रुई धरे धरे दहिया भुकड़िया जाता। कहे खे हो हमार गद्दवा भराए, हमार गद्दवा भराए। इन्हने अपने मेहरी के आगे हमार खियाल करी ही। बतावा, हमारा भराए देत जाते त का गलत बात होइ जात का? कहो हे अम्मा। का दुलहिन? अरे कुछ सुनू उनू है? नाहीं, हम तो ना कुछ जानत है। सारा गांव जर गया, फुहर कहाँ कहाँ लत्ता गन्हात, उहई हाल तू के हऊ। बतिया का हऊ? घरे गार्जियन होई, तोहे पता ही नहीं आइबे? नाहीं, हमें तो नाहीं पता है, तू बतावा ना। गांव भरे सबके तीज चली गई, जेका जाए के रहा, और तोहरे कहिए जाए, नवराता में आई, तीजो बीते वाली बे। चुप मारा बहिनी, हमरे तीज ना सहत, हम तीज काहे अम्मा, काहे तीज ना देबू? जानत हऊ बहिनी ने, हमार ककिया सास तीज के मरी हैं, हम तीज उज न देब ना। अरे अम्मा, तोहार बुद्धि एकदम खराब होइ गई बाटे। यह ककिया सास तोहार मरी हैं, लड़कियां किए थोड़िन के मरा चाहिए बा। वहीं सब मुँहबाई का आशा लगाए के लखत होए, फलाने किहे तीज आए। चुप मारा बहिनी, अब्बे हम तीज दे देई, कनी हमार बुढ़उआ न टपक जाए, तब का करब हम? का अम्मा, ई कुल बात सोचत हऊ? हे दीदी। हाँ? लेवे के रही ना, त पाँच गोड़े कूदी हाँ, आ देवे के रही ना, त कहिया कि अशुभ हो जाई, समझ गऊ? आ लेवे के रही त कहिया शुभ रही। लागे न हम खियाल धरवावत है। नाही अम्मा, ई कुल ऐसन बात नाही हऊ। अरे त हमसे तू ऊपर होइ जाबू, सास हम हई, त सास तोहई बने चाहत हऊ ना, त जा दे ना आवा ना, मालकिन भई हऊ। कमैया तू हलोर हलोर धरत हऊ, कैसे हम दे देई? जवन हम करित हमें करई दे, और जबान ज्यादा जिन चलावा। जबान चलावे के होए त तू ही समझा बुझा अपन। अरे बिहान के जब थुक्की थैये होए लागे लड़की किहे न, तब कहबू ओन्हना दुनू नाय बताइन, इहे के मारी तोहे सचेतत हई। तू हमें सचेतै के रहई दे, कुल हम जानित है, शुभ का होत है, अशुभ का होत है। हमें तू सचेता जिन, तू जा हट के हटा, समझत है उहे फालतू बात। इज्जती तोहरे ना खियाल बाटे, दुनिया भर के बेवरा बतावत हऊ। ज्यादा बहस करे कोशिश मत करा, समझू? हट के जा हमरे लगे से, दिमाग चाट जात। अरे तो लागत 10 किलो घिउ खाए बाटू। हे दीदी। चपर चपर बोलत हो। ऐसे ही ना मनिहा। अरे जा तू रानी, मुड़े पाई हऊ, ई कपर कपर के हे हऊ। हट के जाबू कि नहीं? चला यहाँ से हट के चला, लेवे के बे तब देखी, नहीं ना देखी। मने का धक झोंक दे। आई हैं हमें मलकियाना बतावे। जवन कुल बा हम ना जानत है। हे दुलहिन। हाँ दीदी। सुना। का? बूढ़ा स्तरी न मनी है। हाँ। ये कैंची में कैंची लगाए रही हैं। हाँ, सही कहा। लेक होत कैसे झांसा देत हैं, मुहावरे पढ़ावत हैं। एक काम कही, तू हमार कहा करा। बोला, बोला। दिमाग हम लगाए है बहुत सही। हाँ। तोहरे पेटे में लड़किया बटबे की है। हाँ, हाँ। तोहार डिलीवरी बे। ये दुनिया भर के बेवरा रची है। तू सीधे से पतली गली पकड़ ल नैहरे के। सिधार दे नैहरे, तब हम आगे के इन्हें स्टोरी बताए। ठीक बा। ठीक बा, त हम जाती नैहरे, तब तू अपन प्लान करा इधर। हाँ, सौर और परे के बादे ही आऊ। हाँ, ठीक बा। जब भगवान कोरा निके निके तोहार भर देइहैं, तबे आऊ। हाँ, सही कहत हू, ऐसे बूढ़ा मनिहे नाही। हाँ, चला ठीक बा। ठीक बा। बूढ़ा हमरे बहुत दिमागदार बनत हिन, बहुत तेज तर्राक बनत हिन। लेत की जाए शुभ है, और जब देख परत है तो अशुभ है। अब हम दिमाग लगाए है बूढ़ा, तोहें देवाई। हे अम्मा, हम जाती नैहरे, पा लगी। जा दुल्हन जा, कौनो बात नाहीं बा। ठीक बा, जाई? हाँ, जा। ठीक बा। हे अम्मा, हमरे अटैचिया में कुछ हेरत त ना रहू, हमार काहे अटैचिया खुली बा? हम का करी तोरे अटैचिया में हेरी रे? तोने अपन हेरा चाहे धरा, हमरे का परी बाटे तोरे अटैचिया में हेरे के? जो हट लइके। बूढ़ा हेरले होबू। आ हम तो यही चाहत रहे, जा तू कैसो, तोहर यहीं हो जाए, के खिलाए, के तोहे देखे। हट के जाऊ, भले चली गऊ। बिहान यहीं लेके चला, दौड़ा अस्पताल लेके चला, चें चें करे ही लेके हम दिन भर बझी रहब। इससे अच्छा नीक भा घर दुआर छोड़ के गऊ कैसो, हमार जीव छूटा। का कहू बहिनी? हेलो, हाँ दीदी, प्रणाम। प्रणाम बहिनी, प्रणाम। अरे, हम रीना के लड़िका भा है। अच्छा, अच्छा, तू उनकर के बोलत हऊ? हम उनकर बड़ बहिनी बोलत हई। अरे बहिनी, हमरे तरफ से ना, हम तोहार गोड़ धरत हई बहिनी, आज हमार पद है। अरे नाही दीदी, रहे दा, जैसे ऊ हमार बहिनी वैसे तोहू हमार बहिनी। अरे बहिनी नाही, आज हमार पद है, हमरे लड़किया भा बा, रीना के भवई जान हमरे भा बा। हाँ दीदी। हे बहिनी। हाँ। अरे तनी अपने बूढ़ा से बताई दे। हाँ, हाँ, ठीक है, बताए दा। अरे बहिनी, हे माना कहत ना, तुरंतई सोहर गावै ले आई। हाँ। अरे बहिनी रे, अरे बहिनी रे, तनी बहिनी उनकर मुड़ोड़ो बांध होते। हाँ, बढ़िया ठीक, से, हवा ठीक ना लागे पावे। ठीक बा। अरे बहिनी, चली बूढ़ा के लगे। ठीक। अम्मा। का हो? हे अम्मा, तोहरे पोता भा, छोटकी बेटवा भा है। त बिटिया बेटवा होत हन, कैसे इतना हाँफत हऊ, दौड़त हऊ? अरे तब का अम्मा, सियार बानर होत हन का? अरे अम्मा, इतना खुशियाली के दिन भा, कहिया से आशा लगाए रहे, छोटका कब कब निक निक सुनइहैं, कब भगवान निक निक सुनइहैं। छोटकी केतना परेशान रही। जा तू खुश होवा, तोहर छोटकी खुश होए, हमें रहत बतावे के। अरे हे अम्मा, ऐसे कैसे कहत हऊ? सियान होइ जाए ना, तोहे चंदने के लकड़ी से ले जाए लाए, से पखे तोहरो सेवा सत्कार करे, बजारे ले जाए, चाट चाउमीन खियाए ललवा जौन भा बा। ए, दुनिया के पोता पोती करत हन, करत का भा, जा। लेकिन अम्मा न, एक ही बात बाटे। का बतिया हो? उनकर भैया बाबू छोटका के सोचत रहेन। अच्छा। ललवा मूढ़े में परब। चला गन भोरे पंडिते के लगे। पंडित अम्मा कहेस न, इतनी बड़ी नखत में पैदा भवी लड़किया। अच्छा। सास के ऊपर बाटे। हाँ। लड़किया के दादी के ऊपर, मतलब तोहरे ऊपर। हाँ, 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 समझत है। कहाँ अम्मा पंडित कहेन है कि 5 किलो बेसहनी लेके आवा। अच्छा, अच्छा। अउ खड़ा नारियल ओहमे रहाय। हाँ अम्मा, और उनके घर भरे कपड़ा। अच्छा। और जौन लड़के भा बा, ओकर साथ रहाय, एक चड्ढी एक्स्ट्रा रहाय। अच्छा, अच्छा। तउ अम्मा, इतना ही ना अम्मा, और सुना। हाँ। इतना ले मतलब 10-20 किलो सोठौरा नाहीं। हाँ, हाँ। एकाध कुंटल उनके गाँव सोठौरा बंटवावे क होए तोहैं। अच्छा, अच्छा। और अम्मा ने लड़किया के दादी मतलब तू, हाँ, हाँ। तोहरे हाथे 1.5 लाख रुपया लड़किया के नानी के हाथे धरे के बा अम्मा, नाहीं त का होए? अम्मा, अब हमरे मुँहे से निकरत ना, कैसे कही अम्मा? नाहीं, नाहीं दुलहिन, निकारा, देखी का बात हौ, तोरे ना निकरत है। अरे अम्मा, बहुत गलत बात बा। अरे कहबू, कुछ कहा ना। नाहीं त लड़किया के दादी मरी जाई। अरे सही में ऐसन बात बा दुलहिन? अरे अम्मा, अगर तू मर जाबू त हम सब कहाँ जाब, केकरे अच्छा, डारे अच्छा, चुप मारा, चुप मारा। पहिले रिनवा के माई से हमसे बात करावा ता। अरे अम्मा, तुरंत ही लगावत है। अरे अम्मा, ला, बल्कि लड़किया न दे होतन भगवान त ठीक रहत। हाँ, हाँ, चुप रहा, चुप रहा, चुप मार। हे अम्मा, तू बतिया, अगेठवा में दूध धरे है, तो पे ना आई है, बिलरिया गिराई दिया जाए तो पे। जा, जा बहनी, जा, हम बतियावत है, जा। हेलो। हाँ। का हाँ बहनी, और बतावा कैसे बाल? समधिन तोहार गोड़ धरी। ठीक है बहिनी, खुश रहा। और बतावा, कैसे बा हमार लड़कवा? अरे समधिन बहुत बढ़िया बाटेन, ठीक हन। इहे तनिके ना। हाँ, हाँ। हमरे समधिन आवत नाई बाटे, अनपढ़ मनई, त कैसन नछतरा उछतरा में पड़ गे बा। अच्छा, अच्छा। हमार लड़किया ना तोहरे बड़की पतोहिया से बताएस। अच्छा, अच्छा, का बतिया है, कुछ बतइबू? अरे समधिन, बड़की पतोहिया से अपने पूछा, हमार बिटियवा बताए बा, हमरे आवत नाई बा, दकवन नौगरहिया गरह बताए देहे बा। अच्छा, अच्छा, अच्छा। और समधिन न, तोहार 1.5 लाख रुपया अपने हाथे हमका दे। अच्छा, अच्छा, चला बहिनी। हे समधिन, कैसो व्यवस्था कइके द, नाहित समधिन न, हमरे बिटिया के सास न रहे, हमरे नाती के दादी। नाही बहिनी, ऐसन कौनो बात नाई बा। हम सारी बैंक खाली कइ देब, लेकिन हम सारा सामान देब। लेकिन बहिनी, अपने बिटिया के कहि दहू, इतकी पारी आए, कुछ लेके जिनी आए, शुभ अशुभ कुछ होत नाई, समझो? हमें एक पैसा के सामान ना चाहे। का बताई, हम ना जानत रहे इतने बड़े गरह में फंस जाब हम। कुछ हमरे समझ में नाई आवत बा, हे भगवान। हे अम्मा। का दुलहिन? कैसन उदास हौ, का सोचत विचारत हौ? 1.5 लाख रुपया अब कहाँ से देई दुलहिन, हमरे समझ में नाई आवत बा। अम्मा पागल भई हौ का? हमार सबके भाई बाप, उनकर भाई बाप चाहे रीना के होय, बहुत गरीब, बहुत गरीब हैं। 1.5 लाख रुपया अम्मा तुहई बिना काऊ है, तू तो फट से दे देबू। हे अम्मा, एक ही बात कही, आज हमरे सुधि आई गई। हाँ, हाँ, कहा। उनकर भैया बकरा बेच के खिचड़िया लियाए रहेन। कहीं अम्मा उहे तोहार पाप तो नाहीं लग का तोहरे? नखतिन तबे लागत परा है। अरे बहिनी, हम आपन बैंक भले खाली कइ देब, कुल इंतजाम कइ कोन्हई देब, आपन जीव छोड़ाइब कैसो, लेकिन अब लेब देब ना, अभी हमरे बस के बाहर बा। हे अम्मा, अब उनकर भैया ना मजे मजे कमाए लाग हैं, भाईने भाब, अब तो तोहे हलक चलक से देइहें, कहीं ना लेबू। अच्छा, मरा। ना अम्मा लिहू। चुप रहा, चुप रहा बहिनी, अब ना हम केहू के लेब देब। बकरा बेच के लियावत हन, यहाँ पाप करे भी। जा बहिनी, जा बहिनी, बस करा। तू अम्मा ना 3 लाख द रुपया, 3 लाख द, फेंक दोही बुढ़िया के मुँह पर अपने हथवा। पागल भई हौ का? अरे बहिनी, जौन लाग बा। ना तोहरे ना देबू अम्मा ना, कौनो शुभ अशुभ होइ जाए तब 3 लाख रुपया बिना तू जवन है मुँह फेर जात। अरे बहिनी चुप मारा, जवन लाग बा ना हम कुल दई के आपन जी छोड़ाइब, कौनो बात ना है, शुभ अशुभ कुछ ना होत, ना लेब ना देब। पागल भई हौ का? उन्हन इतना गरीब दुखिया रहन, तबो तोहें शुभ अशुभ भेद करत रहन, लिया के दे जात रहन, रीने के नैहरे वाले। और तू का कहत हौ कि जवन है, कुछ नाय होतै? कैसे नाय होतै? नाय बहिनी, ई कुल कौनो बात ना है, चुप मारा, चला अपन दूसर काम करा। नहीं अम्मा, शुभ अशुभ है, मान ला, ई शिक्षा अम्मा तोहई हमें सबके देहे हऊ, तो कैसे आज अपने दिमगवा से उतारी? हे बहिनी, हमार गोड़ पिराए लग बैठी है, हम जात है हट के, तू बैठा, तू खलिहर हऊ, हर ज्ञान अम्मा नैहरे सीखे रहे, लेकिन ले देई वाला ज्ञान अम्मा तोहई बताए हऊ शुभ अशुभ वाला। नैहरे ससुरे से आइब जाब बहुत शुभ बात है, लेब देब बहुत शुभ है। अम्मा, पीछे जिन हटा, बिना सास के हम सब ना रह पाइब। तू अम्मा दा। कान चाल लेबू बहिनी, के तोहसे बतियावे जा तू। पद परे ला, बूढ़ा लागत ना, एकदम सुधर गइन। ऐसे त पहिले करे के चाहत रहने सुधारे बिना। अब अशुभ, शुभ, अशुभ में खराब बा, कुल लालच इनकर गड़बड़ाई गे।